जिंदगी हमार बर्बाद होइ गए, जिंदगी हमार झंड होइ गए रे दादा, झंड होइ गए। जब से ई मोटकी भैंसिया के बियाह के लेके आएन रे बप्पा, ई जिंदगिया बर्बाद होइ गए। अरे बर्बाद होइ गए हम, बर्बाद रे दादा, ई बर्बाद होइ गएन। वाह रे मोटकी वाह, तोरे खान मेहरारू हम कहूँ न देखेन। जे सात दुश्मन हो, तेहू का अइसन मेहरारू ना मिले, जस भगवान हम्मे देहेन मेहरारू रे बप्पई। अब का करी हम, का करी? अरे हमारे जिंदगिया जब से आ हमरे जिंदगी में मोटकी, तब से हमारे जिंदगिया नरक बना दिस, नरक। अब जिए के इच्छा नाई कहत रे दादा, जिए के इच्छा नाई कहत बा। अरे, ई आज बड़े जने यहाँ काहे आएन तलवा पे? का होइ गे दादा, काहे ये आएन? बड़े जने आवत नाई रहिन कहियो। सुनी तो काहे आएन? इही कूद के आपन जनवा दइ दी तो यह मोटकी के नाते हमारे एकदम जिए के इच्छा खतम होइ गए, हम जिए नाई चाहत हई। चलत हई इही कूद के आपन जनवा दइ दिए, दइ देब, जनवा दइ देब। आइत है, आइत है गंगा महाराज, तोहरे लगे आइत है, हमें लई चलो, हमें लई चलो गंगा महाराज, लई चलो। अरे ये बड़े जने रुक जाओ, रुक जाओ, बड़े जने रुक जाओ। अरे बड़े जने रुक जाओ, ऐसन अनर्थ ना करो। अरे बाप रे बाप, अरे बड़े जने रुक जाओ। नाही ललका, हम्मे ना रोको, अब हम्मे ना बचाओ, हम ठान लेही ठान, हम्मे मरे के बा तो मरे के बा, हम जियब नाही, हम मोटकी भैंसिया खरते जियब नाही। और ललका मोटकी के बताए दिहू कि ओकरे नाते हम अपन जनवा दइ देहेन कूद के। अरे बड़े जने, ई कुछ समस्या के जान देब हल नाई होत बड़े जने। अरे बताइबो का भय, का नाई भय, ओकर समाधान निकाल जाए। यहाँ आओ, यहाँ आओ बड़े जने, बताओ बड़े जने का होइ गए? बताओ बड़े जने, बताओ कि बड़की जिज्जी और तोहरे में कवन झगड़ा होइ गए, जवन इतना बड़ा कांड करे जाते हो बड़े जने? का बताई ललका, ये मोटकी हमार जिंदगिया बर्बाद कर दीस, हमार जिंदगिया झंड कर दीस। बहुत परेशान होइ गई भैंसिया से, मोटकी से, बहुत परेशान होइ गई। अरे बड़े जने तू रो ना, तोरे ऊपर शोभा ना देता बड़े जने, मर्द होके तू रोवत है, रो ना बड़े जने, रो ना। बताओ ई का भय तोरे बड़की जी में, बताओ ई। ये ललका, अब्बे बताएब ना तो विश्वास नाहीं करबू, तोहर सखी सहेली रहो ना, यही नाते। अरे नाही नाही बड़े जने, बताओ, विश्वास काहे नाही करब? हम कवन कवन गलती तुमसे बताई ललका, वह मोटकी भैंसिया के, चाहे हम अकेले रही तो हमारी इज्जतिया उतार दे, और चार मनई के साथे में रही तो और इज्जतिया उतारत हमार मोटकी, हमें जिए नाहीं देतिया। ऐसे चाहे जवन चीज पाई वही लेके मार दी, उल्टा सीधा गरियाई, हम कतना सही, अब हम सहब नाई। बहुत बहुत हमें तड़फावे बा जब से आए बा ई मोटकी, बहुत तड़फाइस हमें। अरे राम हो, अब हम कूद के अपन जनवा दिए बे। अरे वो हमारी एक रत्ती, एक रत्ती इज्जत नाई करत कि हमार मर्द होला, अपने मर्द के इज्जत करी। अरे दादा, सबके समनवा हमार धज्जिया उड़ावत है मोटकी, सबके समनवा कही है बर्तन माज लहो, हे हमार गोड़वा दबाए दहो, हमार कपड़ा धोए दे रे मोरी मैया। अरे रतिया क अलगे कहत बतिया रह, सबके समनवा हमारी इज्जतिया लई लेतिया। अरे हम धस जात है धस। हाँ बड़े जने, हम तो ई समझ सकित है कि बड़की जिज्जी ऐसे करत होइहैं तोहरे साथ है, लेकिन ये बड़े जने कुछ नाहीं हुआ, ये बड़की जिज्जी सही हो जइहैं। ये बड़े जने ठीक बा, आराम से दुनो जने रहा, खाए पिए मौज मस्त से। अरे उ नाई बदली, अरे अब तक नाई बदली, 40 साल होइ गए तो अब का बदली, अब नाई बदली, बदली उ मनबढ़ निकल गए मनबढ़। अब हम जाए थे आपन जान देवे। अरे नाही नाही बड़े जने, तुहें जान देवे के जरूरत नाही बा। एठी हमरे दिमाग में आइडिया आवे बड़े जने, आइडिया। वैसे ना बड़की जिज्जी एकदम बदल जइहैं, बदल, तुहें जाने माने लगिहैं, तोहार इज्जत करे लगिहैं सबके सामने, हाँ, और तुमसे प्यार भी करिहैं ये बड़े जने। कैसन आइडिया आए बाटे, जैसे मोटकी बदल जाई एकदम से, हमारी इज्जत करे लागी? पहले यहाँ से चलो बड़े जने, तब बताए थे अपन आइडिया, पहले यहाँ से चलो। मोटकी, या मोटकी। आइ गयो, कह के तो गए रहे कि हम नाई आइब, घर दुआर छोड़ के जात हई, ठिकाना नाई लाग कहूँ तोहार, आइ गयो घर। अरे मोटका, बहरवा तो निकल के देखा, पिछुआरवा से बात करत है यो, हमार जिंदगी बन गई जिंदगी। हाय रे बाप, हाय रे मोरी माई, का देखत हई? ललकी, ये ललकी, ते हमरे मर्दे संगरिया का कह के आवत है रे? अरे बाप रे बाप, हम लूट गए, बर्बाद होइ गए रे मोरी मैया, बर्बाद होइ गए ने। अरे बड़की जिज्जी, तू नाई जान पायो, हम बनवारी शादी के कान है शादी, हाँ, हमार बनवारी हस्बैंड हुआ और हम बनवारी के वाइफ, जानू कि नाई? हाँ, आज से हमार ललका मेहरारू, हम उनके मरद होई, जानू कि नाई? अरे नाई, ई कुल नाई हो सकत रे दादा हो। ई कुल देखे से पहले भगवान हमें उठाए काहे नाई लेन रे बपैयो रे दादा रे माई। अरे हमार अम्मा हो, अरे हमार मम्मी हो, जिंदगिया बर्बाद होइ गया हमारे बपई। का कहत हो बड़की जिज्जी, तोहार जिंदगिया बर्बाद होइ गया? अरे तोहार जिंदगिया बर्बाद नाई होइ गए, अरे आबाद होइ गए, आबाद। बनवारी तुम्हें बहुत सतावत रहे ना, बहुत परेशान करत रहे ना, अब तू उनके चुंगल से ना आजाद होइ गयो, आजाद। और हम बनवारी की जिंदगी तुमसे आजाद करवा दे। अब जाओ जाओ जिज्जी, तू आपन जिंदगी जियो और हम बनवारी आपन नई शुरुआत करी जिंदगी के। ललका भतार काटो, हम तुहे अपने सगी बहन से भी ज्यादा मानत रहन, लेकिन तू हमार गटइया काट लिहू भतरा काटो, तू हमार गटइया काट लिहू, तू ही सौतन बने रह गए भतरा काटो। तू हमार मर्दा हमसे छीन लिहू, हमार खुशी हमसे छीन लिहू, आ भतरा काटो। अरे तू हमार खुशी छीन के ना, हमार मर्दा के छीन के ना, तू खुश नाहीं रहबू ललका भतरा काटो, खुश नाहीं रहबू। अरे ये ललका भतरा काटो, हम तुम्हें सराप देत ही, सराप, सराप देत ही। तू पानी पिए जा, तोहर पानी खतम होइ जाए, तू कपड़ा पहिने जा, तोहर कपड़ा गुम होइ जाए। और ये भतरा काटो, तू ओठलाली लगाए जा ना सनूर, तो सनूरा ओठलालिया खतम होइ जाए, गिर जाए। अब बनवारी के लगे जा सूते ना, तो बनवरिया गुम होइ जाए। ये दादा, ऐसन सराप तू दिया भतरा काटो। अरे बड़की जीजी, तू काहे झूठ बोलत हऊ? तोहर हम कवन खुशी छीन लेन है? जब से तू बनवारी शादी कइके आए हो, तब से तू खुशे नाई हऊ। तो चाहे बनवारी रहे, चाहे ना रहे, चाहे दूसरे से बियाह करे, तुमसे का जात बा, कहो बड़की जीजी? बड़की जीजी, हाँ दखिनाही, ये है या, देख हमरे लड़की हमरे साथे का कइ दीस रे बापा, ई देख रे दखिनहिया। हमार गटइया काट के हमरे हाथ में पकड़ा दीस, ये देख रे दखिनहिया। अरे बड़की जीजी, ललका जीजी तोहार गटइया काट दीन तो कैसे बोलत हऊ हमार जीजी हो? ये बड़की जीजी सही सलामत तो खड़ी है, उ कहाँ तोहार गटइया कटा बाटे? अरे हमार भोली भाली दखिनहिया, हमार गटइया सही में नाई काट लीस। ए हमरा मर्दा का छीन लीस, ललकी भतरा काटी रे बपाई रे मैया। अब का होई, हमरे मर्दा से बियाहवा कइलीस ई ललकी जुलपैया भतरा काटी रे दखिनहिया। अरे ददई हो, अरे शादी रचा का आवत है, दूरे मिले रे ददई। अरे भगवान माता जी, ई कुल का करवाए दिया भगवान हो। ये दखिनाही, भगवान नाई कराइन है, हम और बनवारी अपने मर्जी से करन है, जानियो। अच्छा ये बता दखिनहिया, कैसन लागत है ई? नई नवेली दुल्हन लागत है ना? अरे जाओ ललका जिज्जी, तुम्हें ऐसन नाई करे के रहा। मने बड़की जिज्जी के बसा बसाया घर तू उजारती हू, जा बहिनी जा, तुम्हें ऐसन नाई करे के रहा ललका जिज्जी हो। ए गोरहर की ललकी भतरा काटी जुलपैया, बोल, बोल, हम तोर कवा बिगाड़े रहन रे, जवन त हमें इतना बड़ा धोखा दे रे भतरा काटी, बोल। हमरे बसा बसाया घर और खेत गिरस्ती में आग लगा दे, बोल रे, बोल भतरा काटी, हम तोर कवा बिगाड़े रहन रे? हे, हे मोटकी भैंसियो, अगर हमरे मेहररुआ कुछ बोलबू ना, तब तुहाँ ही पटक पटक मारब भैंसिया सोटे सोटे। हे झिनकुआ के बापा, ऐसा ना बोला, हम्मे बड़ा तकलीफ होत बा हो, हम तोहार मेहररुआ होई, हम तोहार मेहररुआ ना हो झिनकुआ के बापा। अरे हमार झिनकुआ के बापा, हम तोहार मेहररुआ होई हो। आ तू हमार हेडपंप, हम तोहार पाइप होई, हमार झिनकुआ के बापा हो। कैसे तोर हेडपंप रे? ते कब्बो आपन मर्द माने, हम यहाँ कब्बो तो हमारी इज्जत करे रे मोटकी। चार मनई के सामने हमारी इज्जत पानी उतार लिया तू, और समझे हो कि हमार मर्द हुआ, हम एकर साथे काव करत है यहाँ। आज हम आपन जिंदगी बसावे जात है शादी ब्याह कइके, तू हम्मा यहाँ बाधा डाले है मोटका, अब कूटब तू लठिया लठिया। अब ना, अब ना कहा तू हमार हेडपंप हुए, हम तोहार पाइप, ठीक बाटे, हम तोहार कुछ नहीं कुछ। अब जवन कुछ हुआ ना, हमार ललकी हुआ ललकी। सही कहत हो बनवारी जी, कब्बो कब्बो मोटका तोहारी इज्जत नहीं करिहैं, हरदम तुहे गरियावते रहिहैं, हरदम गरियावत रही दहिजरक पूत बनवरिया, दहिजरक पूत। हाँ, अब का हक जतावत हो कि हमार मर्द हो, अब हमार मर्द बन के हमार, हाँ, अब तू अपन हक जताए छोड़ दे बड़की जिज्जी हो। हे झिनकुआ के बापा, चाहे नीक चाहे बेकार, हम तोहार मेहरारू हई, तू हम्मा छोड़ के ना जा झिनकुआ के बापा। अरे हमार बनवारी जी, हमार झिनकुआ के बापा, तू हम्मा छोड़ के ना जा, गोरहरकी के लगा। ई गोरहरकी भतरा काटी सिर्फ जुल्फी देखा देखा सबसे प्यार करत, सबसे पटावत। अरे बापा, एकरे लगा ना जा झिनकुआ के बापा। ए झिनकुआ के बापा, या गोरी चमड़ी बना जा। अरे झिनकुआ के बापा, हम्मा माफ कर दे, माफ, अब ऐसन गलती कब्बो नाई करब। ये बड़े जने लागत है बड़की जिज्जी बदलत है धीरे धीरे। हाँ ललकी, तोरा आइडिया काम करत बा। ए ललका जिज्जी, बड़की जिज्जी का सनवा ना भुला हो, ना भुला। कह दे, कह दे कुल झूठ हुआ ललका जिज्जी, कह दे कुल झूठ हुआ। हे झिनकुआ के बापा, हम कसम खाए थे अपने मोटापा के कि तू जैसे कहबो वैसे रहब, तू जतना खाए कहबो उतना खाब, तू जवन मेर बोले कहबो तवन मेर बोलब, तू जहाँ कहबो जाए के वहाँ जाब झिनकुआ के बापा, लेकिन हमें छोड़ के ना जा रे झिनकुआ के बापा। बता यार, तो ललका भतार काटा हमार खुशी छीन के। अरे हमार बड़की जिज्जी, अब हमसे ही नाहीं पाए, अब हमसे ही नाहीं पाए। बहुत बहुत हँसी रोकन हमारे जिज्जी है। अरे हमारे जिज्जी, हम नाटक करत रहे, नाटक। आय, नाटक करत रहे, लेकिन काहे रे ललकी? अरे मोटकी, तोका तोरे गलती के एहसास दिलावे खातिर नाटक करत रहेन। अरे बाप रे बाप, इतना ड्रामेबाज है बड़े जने।